ई कहा बड़की भौजी, ई कहाँ मचिया उचिया लइके जाती है? ई तो कोयली वाला हुआ। हाँ, हाँ, दतुला बहिनी, कोयलिया वाला हुआ। लइ जाइत हौ वहीं नला के लगा ही पर बैठ के, गोड़वा रगड़ फाट गई अड़िया। तनिका मचिया उचिया बैठो तो आराम मिलत है। ओसे नाई बैठ पाइत बहिनी, मोट है जनते ही। बताए हो भौजी, कोयली का नहीं अब्बा करकच पसारी कि के हमार मचिया लइके गए, जनते हो का? बताएन है दादा, पूछबो किहन है कि ये कोयली पतोहिया है तोर मचियावा लइके चली जाई नला पर, एड़िया खुरची डारी हमार फाट है एड़िया, तो कहिस लइ जा बड़की माई। अब बहिनी तू तो हमार हाल चाल पूछ लिहू कि कहाँ मचिया लइके जात हियो, आपन भेद नाय बतौतियो। ई कहाँ तू बड़रिया बैठ के दादा, ई रेडिया ओडिया कहाँ पाए हो? जाओ भौजी, इतने जल्दी भुलाए गयो। नरदहवा के बिहवा में सुखे भैया मड़उआ हिलाए रहे तो पाए नाय रहे माड़ो हिलवाई रेडियो। ए हाँ, उहे वाला हुआ है। हाँ भौजी, उहे वाला हुआ। हम्मे दे दिहे रही उनका मेहरारू, कहीं कि दोनों परानी में हरदम झगड़ा हुआ था, रेडियो कौन काम है, उठा ले जाओ तुही, हमरे क्या है का सत्यार सुने करती। हाँ देखो ललचाह रेडौआ मारी लाई। तो बहिनी रेडौआ सुने के बाद नैहरवे में छोड़ी जाबू कि लइ जाबू ससुरे? जा भौजी, अरे नैहरे के पावल चीज ससुरे मा लइ जाबे तो चार ठो देवरानी जेठानी में हमार नाव होई कि बड़े दार घर का हुआ दतुला बहिनी। रेडियो ओडियो वहीं लइके जा, थोड़ा भौकाल देखाइबे। कुछ बजतो वजतो बा कि खोखे है? नहीं भौजी, जब तू मचियावा लइके पेड़वा तरा पहुंची रहियो, उससे पहले हम खोलन बटनिया दबा जब, तब कान का बोलिस रेडौआ, आकाशवाणी से बोलत तानी। हे, तब बिहारी भाषा बोलत है रेडौआ। नाही भौजी, आकाशवाणी के मतलब आकाश माने बादर हुआ था। नीचवा बैठ के जब रेडौआ खोलन, तब रेडौआ जब कहिस आकाशवाणी वाला बतिया की मान से बोलत तानी, ऐसे कुछ कानी का, बस हम ई सोचेन अब लाओ ऊपर बैठ जाए, मानो कहा था आकाशवाणी की मने बदरा कोर लेके चलो बैठो। फिनो खोलो बहिनी, देखी अब की का कहा था। चुप रहो भौजी, एक्के दाई बोलबे किहा तब से लागत है सेल्हा वाला आएगा है। अब अम्मा से मंगाइब सेल्हा, तब लगवाइब, तब सुना जाई गाना वाना बढ़िया बढ़िया। हे, तू गाना के नाव ले लिहे तो हंसाई गए। आज कोयली कुल काम धाम कइके कुरमुन्नन करे ही। सूते जात रही मर्द के लइके। आज चली कहा जाए कुछ गा बजा के सुनावे, आज बड़ा दिन होइगा नाई सुना गए। जा भौजी, हम नाई जाब कहवा है। हाँ, ना सुनाए बताओ। अरे सुनी, सुनी, आज भिनहवे से देखी तो ओकर मूड कान कहे सही है। गाय गाय कुल काम करी से। त आप तो जानो सुन ली जब भिनहवे से मूड सही है। अरे अम्मा, अम्मा से कह दियो और ललकी दखिनहिया हो जाए, चलो सुना जाए। लेकिन चलो भौजी, तुही कहो, हम नाई जाब बाऊ कहे, काम धाम निपटाई के जाती हुई सूत अपने कोठरी में। हे बहिनी, तू तो कोनो बाती में नाई फंसा चाहती हो। कोयली के बाती में तो और नाई फंसा चाहित भौजी, और कोनो बात कहतू तो सुनी लीत। चलो दादा, तू इतना डरातू तो हमें ही कह दी, कहूँ लाठी तो मार नाई दी कोयली। हाँ तो चलो भौजी, तुही कहो बाऊ, हमरे हिम्मत नाई है। इतनी होशियारी है, परा नाई चाहती बीचे में। अरे तो अब उतरो बड़ेरिया पर से, तब तो चली कही। चलो भौजी, चलो, उतरब काहे नहीं। हाँ तो झट से उतरो और चलो फुसलाई कोयली का, तनिक मन मनसाइन कह दिया, गाय का बहुत रोज होइगा है, तनिका नीक लागत है, चकल्लस रहत है जब। चलो देखो केन सुनाइन दिया जो मनसानी रही। हाँ तो फटाक से उतरो। हे दिनमा से दिनमा के भेदिया भुलाई दा हो, दिनमा से दिनमा के भेदिया भुलाई दा, डोली लेके आई जा जी। गवनवा, गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। हे धौले धवात नाही गोदरल जवनिया, ऊपरा से जान मारे जुलमी नथुनिया। घरवा बुलाई के तू गले से लगाइला हो, घरवा बुलाई के तू गले से लगाइला, तन में समाई जा जी। गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। और गाओ, और गाओ, बहुत निक गायो, बहुत निक गायो। गावत हो तो मना कहत है नाची, नाची, नाची। मम्मी कह दे गावे, मम्मी कह दे गावे। देखत है दुल्हनिया, हमार लड़को दीवाना होई गए तोहरे आवाजी का। हाँ दतुला बुआ, ऐसे जो खाली हमार गनवे सुन सुन जीते तो नीक रहा। अरे दतुला बुआ, एक लड़कवा तार ओरिया मुँह करे बैठा रहा और जब गावे लागन तो धीरे धीरे बटुलिया के दुधवा के लगा घुसकत चला आया है। लड़के ही आपन दाव निकारे रहा था। हाँ, माइक पर रहा कुल। चलो अच्छा छोड़ो कुल बात और सुनाओ तनिक भर। हाँ, हाँ, सुनाई थे, तू तो सबले ऊपर ही पहाड़े बैठी हो ना। अरे धरा रहा ही बैठी गन। तो आज हम फरमाइशी गाई थे, जे जे फरमाइश जोने करत है तोने गाई था। तो हम तो जनते ना रहनी बात, तो चलो अब हमरे मन का एक ठू गाओ। जवन जवन गाना एकर बहुत फेमस भा हुआ, वह वह चलो सुना जाए। आ दादा, ओकर कुल गाना फेमस भा, कोनो गाना नहीं बेकार गावत ही। हाँ, त तनी की है फुहरईपन रहत है गनवा मा। पहलिया, अबहिन त देहिया मा फुहरईपन रहा, चाल चलनवा मा फुहरईपन रहा, अब लियो सुनो, अब गनवा मा फुहरईपन देखाए लागन है। अरे दादा, एक से एक बात निकरि के आवत है। तो सुनो निकरि के आवत है जब। सुनत है ये है छोटकी काकी। छोड़ो कुल बात, एक ठो हमरे परसंद का गाय दिहो और एक ठो हमरे परसंद करिया। हमें तो गड़हवा में गिरैया मछरिया वाला गनवा इनका निक लागत है। कहियो बाजी सुने मन कहा लवा का। पहिले हमरे परसंद का गायो हो। ही नाते सब है अपने बिटियन का कहत है गावे बजावे सीख लियो। ऐसा ससुरे मा आइ का गाय का मनोरंजन सबका करे परत है आए। हाँ तो ढंग गुन तो चाहबे करी। आज तोहरे ऐसा ना कलाकरिया हुअत तो तनिको नीक घरा लागत। हमें सुनाई दियो पहिले, तू लगावे लियो लिपस्टिक हिलेला सारा डिस्ट्रिक्ट, तब बतुआओ सबसे। हे, यह गाना मा तो बड़ा उतार चढ़ाव है, बड़ा मेहनत लागी, नसिया नसिया बखड़ा हो जाए पूरे देहिया का। सही रे, गाओ तो देहिया का नसिया नसिया खड़ा हो जात है। ई तो पहली बाजी सुनेन। हाँ, तो हमरे अस कलाकारे का हुआ था, तोहरे लोग का थोड़ो ना होई। ये तो नरदहवा गजब खजाना लाए थे। अच्छा सुनो, पहिले वनका वाला सुनाई दी, जौन पहाड़ों बैठी ही। हे लगावैली तू लिपस्टिक, हिलेला सारा डिस्ट्रिक्ट, हो जिला टॉप लागलू, हाँ जिला टॉप लागलू, कमरिया आह, कमरिया ओह, कमरिया करेला पलप, लॉलीपॉप लागलू। हे गलिया में बलिया झूमे, मुस्की में झूमेला टाटा, टाटा, टाटा। गोरखपुर देवरिया में तोहरे भूखे रहेला ना साटा, साटा, साटा। हे पहिराइलियो जब तू नथुनिया, हिलेला बबुआ बहिनिया, हे चाका चौक लागलियो, हे चाका चौक लागलियो, कमरिया आहा, कमरिया ओहो, कमरिया करेला पलप, लॉलीपॉप लागलियो। अब नाई गाइबी, बहुत बड़ा गाना है, जाने के तो पूरा जानित है, बकिर तो उबाइब नाई। ए दादा, बड़ा ध्यान कई के गावैलियो। हाँ, तो कलाकार ऐसा होत है, इनाई पकड़ मलीदा बनाए दो गाना, कैसी तैसी कह दियो। अरे गाओ रे, तो हमरे परसंदवा के गनवा गाओ पहिले। चल गाई दे, यह पैजनिया गिर गए नहरी में, झुलनिया बसवारी में। बुढ़ियो जवान हो जात है सुनिका, ये सुनाई है जैसे कहत हो तू। हेलो दादा, गाई था सुनो। हे पैजनिया गिर गए नहरी में, झुलनिया बसवारी में, सारी दहिया गिर गला बलम के कवारी में। हाँ, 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 ऐसा है, ऐसा है। तो सुन लियो बूढ़ा, अब कल होई गए, अब चुपाई मारे बैठी रहो। दादा, ई कोइली गनवा सुनावली तो बड़े भौकाल मारहली हो। अरे अम्मा तो कलाकार ही ना। हाँ तो नाही कहूँ, कलाकार घर मा लाहियो तो सुनबू नहीं का? सुने के परी ऐसे जौन कहत तौन। हम्मे देखी का तो न जनी केतने खानदान के मनइन के दिमाग मा आवत होई, जे वीडियो देखत होई हैं कि काश हमरहू घर मा कोइली अस एक पतोह आई जाती। ना हो, तू ही चली जाओ, चली जाओ, एक एक महीना सबके यहाँ रहिया, मनोरंजन कइयाओ। हाँ, बहुत होशियार हो मझिलकी काकी तू, कि जोने वही कोनो चाहे लागा हमार मरद बेकार होई जा। अरे दादा, हंसी लागत है कोइली बतिया सुन के। जौने पावली तौने बकी देली। हे, हम बाऊ अगवे हई, हम्मे सुनाओ हमरे मन का पहिले। हाँ, हाँ, ई बात कही छोटकी काकी, ये तो हमार मुँह पकड़े बैठी ही, पहिले लाओ इन्हीं के सुनाई दी। मार ले गई दखिनहा भौजी। सुनाओ दादा, राती बलमुआ देहला गारी वाला, हमरे मन का बहुत हऊ। हे बड़की माई, तो हमहू बहुत नीक लागत है। हे राती बलमुआ दिहलई गोरी हो तरकारी के बिना नाय। हे गोरी तो गोरी दिहलई दूसरिया में मारी दिहलई। हे बुढ़िया दीही कुला ललकारी हो तरकारी के बिना नाय। हे राती बलमुआ दिहलई गोरी हो तरकारी के बिना नाय। हाँ देखो बुढ़िया कहत ही, खटकी थे तीनों बुढ़िया तोहरे लोग के नजर मा। जाओ बूढ़ा, अगवे बैठी हो तीनों जनी, तो नजरिया पड़ते कही दिहन। हे, कहूँ ऐसन तो नाई है, ई गनवे के बहाना हमरे लोग का ऐसे गरिया उदाव पायजाल करत ही। बढ़त दूर के चली ही, होई सकत है। अच्छा चलो बूढ़ा लोग, गलती होई गए, जौन कही दिहन बुढ़िया दीही खूब ललकारी हो तरकारी के बिना ना, हमें कहे करा जवन किन दीही हो ललकारी हो तरकारी के बिना ना। अब खुश हियो? कोइली से नाई के जीती करे ललकी। तब और कई तो कहो इतना बुद्धि हो करे कि डील कई लेली। मन तो कहत है कि पूरा पूरा सुनाओ, लेकिन चलो कौनो बात नाई है, आधे से गुजारा कई लिहा जाई। कहियो एक एक गाना अकेल अकेल पकड़ब त पूरा सुनाई देबै। अरे हमरे मनक सुनाई देतिउ ना, अब्बा उठी परबू, आधा मनई बकिया रह जइहें, हम तहार हाल जानित है। जब एतना डर है दतुला बुआ तुहैं कि हम उठी परबा चक्के मा तुहैं नाई सुनाइब, तो लाओ अच्छा तोहरे मनक कह दी आज। बड़ी मुरही ही। कवन हो तहार फरमाइश, आपन बताओ। हमार, गजबा तुअर नखरा, गजबा तुअर नखरा, हे संवर गोरिया, गजबा तुअर नखरा। जाओ दतुला बुआ, निहायत गायु तू। अरे यह लड़का पेटवा दबाए है तब नाई बढ़िया गाय पाएन। अब्बा लड़कवा का तनिक घुसकाई थी तो गाय लिया। तो यही बात पर दतुला बुआ लड़का का थोड़े कत्ते घुसकाओ और गाओ, गाय के बताओ तो हम गाय देता है। हले घुसकाई देता है। अब गाओ दतुला बुआ, तो बताओ गाय के तो हम तहार मनसा पूरा करी। बताई था, हले सुन देखा। हे गजबा तुअर नखरा, गजबा तुअर नखरा, हे सांवर गोरिया, गजबा तुअर नखरा। अरे दतुला बुआ, तुहा हम मोहाबो करी था बहुत। बिना जानो नाई मोहाइत, तहार चाल चलन ही। अरे तोरे थोरे न के गाय पाई। अच्छा सुना, सुना। तो अपने तो कहे रहू दतुला बुआ कि लड़कवा पेटवा दबाए बनाए तो नीक गाय अब। तो हम कहेन दादा घुसकाई दो लड़कवा और गाय दो तो हम सुन ले कैसन गावत हियो। चलो चलो अच्छा ठीक है, वो जवन चाहती है तू सुनाई दो उनके। चलो भैया फिर सुने के मिल जाए। चलो हमारे दतुला बुआ सुनो अपन फरमाइशी गाना। सुना, सुनाओ। हे करा धनिया नाय, हे करा धनिया नाय, सैया टूट गइल कमर करा धनिया नाय। हे गजबा तुअर नखरा, गजबा तुअर नखरा, हे संवर गोरिया, गजबा तुअर नखरा। हे बाऊ हम नाई गाइब, हमार दुल्हा कह रहे टाइम से चली आयो। अरे जा, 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 बहुत सुनाए जा। जियरा नाई भरा लेकिन अबहियों। हमरो जियरा नाई भरा बकिल तो चलो जाए देव अच्छा। नाही हो, अब छुट्टी दियो बेचारी का, जाए सूते बैठे। जा, जा पतोहिया जा। जेकर फरमाइश बचा खोचा होई, फिर कहियो सुनाई देबे, कहूँ भाग के जात नाई है, मर्दे लगे जाई अपने।